अरे, ये अबहिन तक तो ननद रानी सूतत ही, ये कैसे टाइम से स्कूल उस्कूल जइहें जब ई हाल रही? का करी, हमरे बूढ़ो वैसे ही, समझावे के चाही। ए ननद रानी, ननद रानी, ए ननद रानी, तनी उठो। अरे लेट होई तुम्हें स्कूल जाए में। ओह, का भाभी सुबह सुबह जगा दिहू। अरे बच्ची, वो पूछे आ रहन कि आज नाश्ता में का ले जाबू स्कूल में और का खात जाबू, तो सोई हिसाब से तैयार करी। अभी यहाँ झाड़ियो उड़ियो लगा कुल पड़ा है। अरे तो भाभी टेंशन काहे लेती हो, लाओ झाड़ू हम लगाई दी, तो चलो ना पराठा सब्जी बनाई दियो, दो इससे ज्यादा ना बनाए भाभी, हम दुइये ठो लई जाब, खाए ना पाए स्कूल में, और थोड़ा सा मैगी बनाई दो, खा चली जाई। नहीं नहीं, मैगी रहे दो, मैगी रहे दो। कुछ दूध में खीरिये पकाए दो भाभी, जरा सा दूध में चावल डाल के ना। अच्छा ठीक बा बहनी, हले हई झड़िया, हई नीचवा उचवा कुल लगाए दो जल्दी जल्दी, और हर जाई हम फटाक से कर ली। जाओ भाभी जाओ, हम लगाई थे, जाओ। हाँ बहनी लगाए दो। लाओ बाऊ झट झट झाड़ू वाड़ू लगा ली, भाभी हमार लंच तैयार करत ही और खाए के जाए वाला नाश्ता। कितना कुल पत्ता वत्ता गिरा रहा था वो, अगवा देखो वहाँ कितना पत्ता गिरा है। करे बहनी, ई त बौरान है, के कहा है झाड़ू लगावत? हाँ? ओहो, अरे अम्मा, भाभी जल्दी जल्दी बाहर नाश्ता तैयार करे गई तो हम झाड़ू लगा लेब तो कौन गलती हो जाई? अच्छा, ई बताओ, फूल ऐसे ही तू काम करे कत्ती बनी हो? हाँ? सीधे सीधे नाश्ता पानी का ऑर्डर देके और बनवाए के लंच लेके चली जाल करो स्कूल और मेहनत से पढ़ो, तुम्हें काम करे जरूरत नहीं है, कतई नहीं, का करवाए यहाँ ही? अरे तुम अम्मा ई बताओ कि थोड़ा सा करवा ले तो का हो जाई? आखिर भाभियो के अंदर जान है कि नहीं है? ऐसन तो गब्बर नाई होए चाही नंदिन का कि थोड़ा बहुत ना भौजाई के साथे काम करावे। हमें कुल नाई पसंद है और मम्मी हमरो को ना, हम थोड़ा बहुत हाथ बटा लेते तो भाभी के काम जल्दी हो जात है। अच्छा, तू बात नाई मनबू? भाभी का कुल बीत बिताएगा, उनका ब्याह कौन होइगा, बढ़िया घर पाए गई हैं, ठीक है? अभी तुहा कान कस काम मिले, पढ़ो लिखो मेहनत से, समझू? डिग्री रही, बढ़िया कुछ पाए जाबू, नौकरी चाकरी ऐस करबू, जहाँ जाबू, पढ़ाई ध्यान दियो। हम नाई चाहिए पढ़त लिखत भर हमार बिटिया कोनो काम करे। इतना नरम नरम हाथ गोड़ का तोहरे चमड़ा है, काम करे कती बना है। अच्छा ठीक है मम्मी, नाई करब। हाँ, और जाओ फटाक से तैयार हो, आओ भाग आओ। ई अम्मा हमार हरदम पगलान रहा थी, पता नहीं काहे भाभी के साथे एको काम नाई करे थी। थोड़ा बहुत कुछ ना कुछ कराए ली था तो भाभी के काम जल्दी हो जात है। भले भाभी हमार फॉरवर्ड ही, वरना केहू जरूरत नाई है, लेकिन उन्हों के अंदर तो जान है। लियो बिटिया लियो, हई चाय पियो और फटाक से तैयार हो, स्कूल जाए के तैयारी करो। ओहो, करे अम्मा, हम उठ के चाय ना आए के लाई पाइत, जौन लेके यहाँ तक चाय चली आई। भाभी पी, भाभी के फेर में ना रहो, भाभी ये बनाई तो भाभी ना पी हैं, पी हैं वहाँ अपन, कोनो वहाँ ड्यूटी जाए खा, करही खाए खाए, तू फटाक से पियो और तैयारी बना लो बहनी हाली। इतना पूछ लिया ना मस्त भाभी पी, अब जर मरीस। लाओ, जब तक भाभी लंच वंच पैक करत ही, तब तक एक ठो रील बनाई ली। हे गोरी फूल झारी बाटियो, पापा के परी बाटियो, चललियो पसारी दोनों गाल पियर फराक वाली, चललियो पसारी दोनों गाल पियर फराक वाली। मारताड़ू कच्चा कच्चा आँख पियर फराक वाली। हरामजादा लोग एक एक गाना बनाए दिया जौन गावत ना बने। बेशरम। जान परत है कि जैसे ना तो बिटिया के जने पैदा करे हुई है ऐसन गाना बनावे वाले, और ना जान परत है जैसे घर में जवान बहिन हुई है बनावे वालन के जे गाना बनाए हैं। लेकिन तो हम का हमार रीलिया वायरल हो जा बस। ए बिट्टी, बिट्टी। ई का पापा चिल्लाए लागे, झट से रील और कंप्लीट करी तब पापा लगे जाई। पढ़ाइयो करी थे, साथ में इंस्टाग्राम पर बनाए बनाए रीलियो डारी थे। का पता वायरल हो जा, पढ़ाई के साथ साथ कमाबो करी। हो रे बलम मोरे हो रे पिया, बाग में जाना छोड़ दो, मलिया की बेटी हुई सयानी, आँख मिलाना छोड़ दो, अरे नैन लड़ाना छोड़ दो। हे डम डम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, बिन पिए मैं तो गिरा, मैं तो गिरा, हाय अल्लाह, सूरत आप ए बिट्टी, हाय अल्लाह। बिट्टी। आ का पापा कचवाए हवाई था? हैं, इस लागत पापा तो औरो कचवाए रहा ना। जब रील बनाओ बैठे जैसे जान परी सुंघत सुंघत जान गए कान कैसे। अरे बिटिया, ई का करत हो? ओहो, जानी था पापा तुम्हें चाय का मन लाग होई। चलो बनाई दी, पी लियो। और बीचे में तू अकाई लागत हो चिल्लाए चिल्लाए। हैं, हमें मालूम है, चाहिए का मलियान होगो तब बुलावत रहो। अरे नाही, अरे आज अपने गांव के खुरई के वो है बर्थडे लड़का, तो बड़ा धूमधाम से मनावत है, बड़े वीआईपी वीआईपी लोग जुटे वाला है। तो कहन एक सेट कपड़ा कचार देती बच्चा, खूब बढ़िया सफाई दो तो, और तनी प्रेसो कई दिहो। चलो अच्छा ठीक है पापा, और डिस्टर्ब कर दियो पापा, आधे गनवा गाए रहन डम डम डिगा डिगा मौसम भीगा भीगा, डिस्टर्ब कर दियो तो अब रीलिए भंड होई गए। सोच रहन तीन रील कंप्लीट कर ली, स्कूल में लंच टाइम में एडिट करके डाल दिया। जाई था झट से पहले तार कपड़ा धोए दी तब निकली हम। गजब जनरेशन आइ गए। ये आजकल के लड़के ही पढ़ाई के साथ साथ सोशल मीडिया संभाले हैं। रील बहुत जरूरी है। हाँ, ना कुचरी बढ़नी मिलत बा, ना धवेलवा मिलत बा, ना तसलवा मिलत बा, कहानी कहाँ कुल है। जाई कतौ हरिया ना लगा लगा हेरी। अरे, ये तो घमेलवा यहीं है कुचरिया। जाई अच्छा तसलो हेर ली। लड़िकवे ई यहर वहर घुसकाए दिया करत हैं। लाओ झट से बाल्टी में डाल के पापा कपड़ा छांट दी। अरे हे बहिनी, का करत हो बिट्टी तू? ये तो हम यहाँ तक तसला हेरे चली आन तो देखी तो तू है कपड़ा, ये केकर हुआ? अरे अम्मा चिल्लाओ ना, पापा क हुए, बर्थडे है गाँव में, कहिन है कि सफाई देने के, बहुत वीआईपी वीआईपी लोग आई हैं, प्रेसो करे क हा अम्मा। और का करे वन्हा लाग घर में बैठा है, जौन तोहरे एक जनी भाभी आई, वन्हा ना कहू फींचे धोए चाही, तू का करे फींचे धोए किनारे जाती हो? बताओ ले, अब चली तो बताए, इतना नरम नरम हाथ गोड़ हमरे बिटिया, पातर पातर चमड़ा है, फूल यस बिटिया, काम कराओ कती बनी। चलो, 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 हटो, रहे दो यही कपड़ा, अब मैं ये तोहरे भाभी छांटिहैं, चलो। अरे तो मम्मी पापा क छांट लेवे दियो, कहूँ भाभी तो छांटे बैठी नहीं है, छांटे बैठी है बाप का। नहीं, नहीं, केहू नहीं, केहू नहीं फींचे सफावे का, चलो, अपने जिला भाषा बोलो, छांटे छांटे ना करो। अरे वो है मने फींचे सफावे जात रहन, कुछ नहीं, चुपाई मारे अपने से मतलब रखो, धोए सफाए जाई। अरे बिट्टी, सफाए कपड़वा झुराई गए, तो झुराई गए हो तो प्रेस मार दो तनी हालिस। कुछ नहीं झुरान, मम्मी फींचही सफाई नहीं दी, कहीं उठो। अरे मने कहो तू बौरान हो, फूल यस कमल यस एक्के बिटिया हमरे, तू ओसे काम लेबो, अब ये दिन रह गए, मने पतोहिया कौने दिन रात करती बैठी ही, हाँ? हम्मे दे दिए होते, हम धोए सफाई दिए होइत, चाहे पतोहिया धोए सफाई दिए होत। मने बताओ हमार बिटिया, और मेरी जात के, मने पातर पातर चमड़ी वकर, अब कपड़ा सफाओ कती बनी बा, अभी ओकर पढ़ाई लिखाई देते हो। अरे यार, जब बिटियावा हमार छोट रही, तब तो नाई वसे हम कपड़ा सफवाएन 13 साल तक। अब 22-23 साल ओकर उमर होइ गया है, तो कपड़वा सफाइन छाटिन दी तो कौन होइ जाई? लागत है ना, तोहरे मोछी क बार बीने क परी, तब तोहार अकिल ठिकाने आई। तू ना जानत हो एक्के बिटिया ही। अरे, अरे, हे मम्मी, हे मम्मी, हे। अरे, ई कुल ना कहो पापा का। अब झगड़ा वगड़ा ना बीच में करा करो तोहरे लोग। तोहरे सबके झगड़ा से हमार दिमाग खराब होइ जाल करत है। पापा हो, हम मम्मी की तरफ से माफी मांगी था, जौन कही नहीं। मने इतना अकिल कट्ट होइ गया, बिटिया फींचे धोवा, हमसे ना कह पाई। अरे, अब जब तू इतना हुन्नरे होती तो का करे हम बिटिया बस कही। लागत है अब हमें दूसर हेरे परी अपना कत्ती। हमें लागत है ना, दूसर हेरवो ना आई तू। तोहरे दूसर हेरस पहले तोहरे भमहिया अखिया बरौनिया कुल का बरवनुआ चलिया। वो देखो हमरे रहते दूसर हेरा। अरे बाप, जब तोहरे लोग का ई हाल है तो हम तो मने अभी का बताई, हमरे सबका उमर समय कुल का हुआ था काहे। का रे बिटिया, ई कुल त का कहत है? हाँ, तो जब तोहरे लोग का ई मेर बात कही हुआ था तो हमरे कौन? देखियो, जब तू दूसर दूसर हेरे कहत हो तो कहती हमरे कौन? जाओ भला भाई, यह कुल बकबे करबो। अरे यार, मजाक करे रहन। तै काहे कहे बिटियावा कि हमरे कौन? अरे जान लो, हमहू मजाक करे रहन। यहू उमर पर तोहरे लोग कुल मेर बात कही करत हो, दूसर हेले, तीसर हेले, अच्छा ना लाग। अच्छा, अब घुसुक ले हमरे आँख के सामने से, हाँ? हमें जैसे फींचे धोए कोई, हम फींच धोए देब तहार। अब बिटिया क आज के तारीख से भाई, ना ढवायो। अरे जाओ, जल्दी करो तू, दिमाग खराब करत हू खाली बस। अब का रे अम्मा, तोरे तमीज ना है, पापा से बोले के चाही। वाह, क्या मोछ सुरावत जात हा। बहुत अच्छा पापा है से डोल गए, तू लागत है ढेर अमलियान हो। हमें तो सबसे ज्यादा गुस्सा तोरे ऊपर लागत है। जब फींचे धो कहे रहे तो औती हमरे लगे, हमसे बतौती। अब जाब हम फिर से धोवे सफावे लागब अपना। देर होता पापा का, जाओ फींच के जल्दी डालो, अभी हल्का धूप है, सूख जा, हम प्रेस कर दी। कुछ नहीं, हम फींचब धोइब, तोहरे जौन एक जनी भाभी ही प्रेस करिए, तुहा ना करे जरूरत है। ए बहिनी, बहिनी, तनी खाना ले आओ। पता ना कानी कहाँ रह जाल करती बिट्टी, इतना बार बुलाओ। बहिनी। हाँ भैया, का? बहुत जोर जोर चिल्लाने हो। अरे बहिनी, खाना लइया, बड़ी जोर भूख लाग रहा। गए हन पासबुक बैंक में प्रिंट करावे, तब खड़े खड़े लाइनी में हालत खराब होइ गए। फटाक से लइया बहिनी, तू खा ली तो। रुक जाओ भैया, अच्छा लाइत है। बैंक में देर तो हो ही जात है। ले भैया, हले खा, तब पानी लाइत है। अरे रुक, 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 हे बिट्टी, हे बिट्टी, रुक, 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 तै नहीं जाबे पानी आने, कत्तई नहीं तोका जाए के। सुन, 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 सुन। का है अम्मा? पानी दे दे भैया, तो का होई गए? बाप रे बाप, बिटिया हमार खनो लागत है परस के दी से का। कहो, यही दिन रात कती तहार बियाह करे रहन, हम तो करे रहन तहार मेहरारू आए जाई, तहार जितना काम होई तहार मेहरारू सुनी करी, तू तब्बो बिटिया कढ़वाए रहत हो। मने बहिन के आगे मेहरारू केतना कदर। ओहो, तो का भरे अम्मा, बहिन हो खाना दे दीस, तो कान कहे खाम खाही बवाल करे रहा ले। नहीं, तहार मेहरिया कहाँ है? उनसे पानी मांगो, 1 लाख खाना दिए। जाने, ये कुल काम मेहरारू का हो, अपने मेहरारू से खाना मांगो, अपने मेहरारू से पानी मांगो, पूरा सेवा लियो। लाज शरम नाई लागत है, मेहरारू खोते हुए बहिन कढ़वाओ। हुआ था कुछ बेशरम ऐसन। लियो, बिना बुलाए, बिना मांगे भाभी पानी ले आई। देखियो अम्मा, देख लो अपने आँख से। अब्बा जो हम पनियो आने भैया कती जाए तो रहिए भाभी मिलती अम्मा। अरे वो बच्ची जाना जात है, खरमा जब आप परोसत रहियो अपने भैया के, तो हम पापा का कपड़ा प्रेस करत रहन। कहूँ बर्थडे है ना आज गाँव में जाइबे, हाँ, तो मम्मी कही प्रेस कर दे, तो करत रहन हम। और आपका जैसे देखेन कि खरमा अपने भैया कती ले जाते, फौरन हम तुरंत नल के लगे गए ना, पानी लेके आई था। ले हलो पानी पियो। अच्छा अब सुन लो, आप आज के तारीख से आज मांग लियो तो मांग लियो, अब मेहरारू का आगे बहिन का अपने ना अड़वाओ। बिटिया से तो कतई नहीं कहे खा। अच्छा हम जाते हैं और काम देखे, और कुछ जरूरत पड़ी दोबारा मांग लियो। ठीक है, ठीक है, जाओ तुम अपन काम करो। सुनो, जरूरत पड़ी तो हमरे बिटिया से नहीं, अपने मेहरारू से मांगो, देखो कह के गई। हीरोइन यस मेहरारू लई आओ, विश्व सुंदरी, हेरी का। जान परत हो तनी बड़ी विश्व सुंदरी कहूँ है ये नहीं कि मन ना अड़वा सकत हो। हमार तो यह मन कहत है कि हम बिटिया के अपने कहूँ ब्याह गौन कर दी, अपने घरे दुआरे चली जाए। तब देखी तोहरे लोग कैसे अड़वावत हो। वही दिन तहार मेहरारू झाड़ू बढ़नी लगवावत रही, वही दिन देखन है एक जने कपड़ा सफवावत रहे, आज देखी तो तू खाना मांगत हो। अब हमें अपने बिटिया के बियाह कहूँ ना कहूँ करे के पड़ी। अब हम लपटियाए जाई, काहे से कि तब तोहरे लोग के देखी कैसे का होत है। परक गहो तोहरे लोगों से काम लेवन, ऐसे अच्छा है अपने घरे दुआरे जाए। देखा थे बहिनी, गजब मेर के काम खेला रहा था अम्मा का। रहे दो भैया, खा लो चुम्मा रे, अम्मा का आदत है। लाओ, हम बुझारत लगे फोन लगाई के, अब उनसे अपने बिटिया के बियाह पटिरवाई। सुनी थे वे बियाह हुआ है सबके जेबिया में धई के घुमाना। जैसे फोन करो, तैसे कहूँ ना कहूँ बतावा ना वे। हजार के बाजार मा वे बियाह को उनके वरा नाई है। हमार बियाह उनका बाप हेर के बताए रहे हमरे दादा का, अब उनका लड़िका उहे ढर्रा अपनाए। अब इनके लड़िका से कही हमरे बिटिया कहूँ हेरा। ई तो कहूँ गए रहन इनके बहिन के बिटिया के बियाह है, वही नंबर इनका ले लिया रहन। Hello, hello, hello. हाँ, के हुआ? कहाँ से लगाए हो? के बोलत हो? अरे भैया, राम बुझारत, भुलाए गयो का? कि गलत जगह कहूँ लाग गया भैया? कहाँ से बोलत हो तू, अपना बताओ। ओहो, अच्छा, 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 पहचान गए, पहचान गए ना। और बतावा जा हाल चाल। भैया, सब बढ़िया, सब बढ़िया, सब बढ़िया है। यह कही था कि जब तोहरे बहिन के बियाह में आए रहन, आज के 2 साल पहिले, तो हमार बिटिया 19 साल का रही, तब तू कहो कि आपका बिटिया बड़ी सुंदर उंदर ही, एक जगह बहुत बढ़िया रिश्ता है और जुरते बिटिया को पसंद कर लिया ना हो, कर लिया जा बियाहवा। तो भैया तनी पता करते हो कि वह लड़का के बियाहवा होई गए कि अभी कुंवारा है? ओहो, हऊ सदिया, अरे तो जब आपसे कहे रहन करे का तो आप कही 2 साल बाद करब। तो अबहियो हम 2 साल बाद और मूड मा रहन, लेकिन सोचित है कि 20-22 साल के बिटिया होइन गई, लाओ कहीं डारी। इरादा तो रहा 26-27 साल तक लगे राखी, लेकिन इतना लंबा नाई राखा भैया ना, जिंदगी कोनो अब ठर ठिकाना ना है। गाड़ी घोड़ा छूटा ला देखा तो कहू, अब जिंदगी अब तनिको अब जान लो कि मने अब कोनो पता ना है, कच्चा घड़क समान है जिंदगी, कब कहाँ प्राण नाश निकल जाए। ये मारा सोची रहे बिटिया उटियन का निकाय रही अच्छा है। अच्छा तो चलल जाओ, वो बियाहवा तो होइगा है, वो बियाहवा परसलिए होइगा लड़कवा का। और बताइए आपका दो तीन ठू। हाँ भैया तो बताओ। अरे तोहरे बाप पुरान बियाह बतवैया रहे, देखो यार मने वो दादा अगुआ रहत रहे, हमार बियाह तोहरे बापे करवाए रहे, तौन हम बाबू है साबन तो सुखिए है। ये मारा कही तो भैया बाप के जगह अपना थामे हो, तोहार बाप मर गए, अब हमरे बिटिया के जिम्मेदारी तोहरे ऊपर है। सुनल जाए, सुनल जाए, एक बियाह है, हाँ, बहुत बढ़िया है, हमरे दिमाग में निगाह में है। कहाँ भैया? यही अपना ही जिलवा में, अपना ही जिलवा में करा चाहा जात है कि अन्य कहूँ दूसरे जिला में, अगले बगले? अब भैया जिला कौन बात है, चाहे अपने जिला में पटरिया जाए, चाहे दूसरे जिला में, हमें कौनो फर्क नहीं पड़ी। सुना जा, हम तो कही थे दूसरे जिला से करे से अच्छा है अपना ही जिला में करल जाए। दूसर जिला जब चेंज हो जात है तो हल्का फुल्का वहाँ का भाषो चेंज रहत है, तौरो तरीका चेंज रहत है, उनके लोग का लाइफ चेंज रहत है, तो लड़की के लिए हो जात है बहुत दिक्कत। और जब लड़की बियाह के जात ही और कहत ही हमरे यहाँ यस चलत है, हमरे यहाँ वस चलत है, तो ऊपर से सासु लोग गुर्राइनी, अरे तोहरे यहाँ चाहे जस चलत हो, हमरे यहाँ जस चलत हो तस करो, ऐसे अच्छा अपने ही जिला में करा जाए। अब देखा जा, कहूँ कहूँ सूते का कही जात है, जाओ सोई जाओ, जाओ सूती जाओ, और कहूँ कहूँ कही जात है, जाओ वल्ली जाओ, जाओ अठंगी जाओ, जाओ पौंढ़ी जाओ। हाँ भैया, इहो बात है। ओ, तोके आपन जिला रहत है, तो कबो कोनो बात बना बिगड़ा, तो थाना पुलिस कोतवाली करे लागो जब, तो ते कह देता, "तू दूसरे जिले को, यहाँ सुनवाई नहीं होगी।" और अपने जिलवा जब रहत है, तो उनवाई सुनवाई कुल हुआ था। तो अपने ही जिला में हेरा जा ना भैया, वो सही कहा जात है। बहुत ठीक रही अपने ही जिला में, अपने ही जिला में बिटियन का बियाह हेर दो, सबसे बेस्ट है, दूसरे जिला में ना ले जा भाठो। ठीक बा, तो एक शादी हम बताई थे अपने ही जिला का आपका। हाँ भैया, कैसन है, का हो बताओ। भाई देखल जब परिवारी ज्यादा नाई है, लड़का सिर्फ दुई भाई है, एक ठू बाहरे नौकरी करत है और एक ठू घर पे रहत है, मने महतारी बाप लगे। अरे बाप रे बाप, बहुत बढ़िया बियाह बतायो भैया। ओ मने धन दौलत? अब देखा जाए धन दौलत अगर कहा जाए तो घर दुआर है, काम भरे खेती बारी है, पेट भरी, ऐसा ना है कि ना भरी, और मने बढ़िया लाइफ जी है, ऐसा बात ना है। भैया उतना ना ठिकात है वाला बियाह। अच्छा तो सुना जाए, एक बियाह और है, लेकिन मांग जात बहुत ज्यादा रही। अरे ओकर टेंशन ना लियो भैया, हाँ? ओकर कुल का टेंशन ना लियो, खाली बताओ। ये एक लड़का है, महतारी ही बाप है, बहिनियों नाई ही। अरे हमार भैया, तब तो यह जुगाड़ लगौते हो। अरे देखो, जौन कुछ रही कुल ओकर अपना ही रही, तनिको झमेला नहीं, ना जेठानी झमेला, ना देवरानी झमेला, ना नंदी झमेला। अच्छा अच्छा ठीक है, तो हम बातचीत करी था। हाँ हाँ भैया, बातचीत करो, चट मंगनी पट बियाह, उहे बियाह हम करब, जौन ये बतायो है, बहुत बढ़िया बियाह बतायो भैया, हमार एकदम मने अब का बताए, हम सोची थे कब तय हो जाए हमरे बिटिया और कब हमार बिटिया चली जाए। एक लड़का बियाह भैया जानत हो, रुकत ना, 20 जने लोग तैयार रहत हो। बताओ, खाली महतारी बाप एक लड़का, कितना मौज है। हाँ, तो एका जान लिया जाए। वैसे मंगो जाँच है भाई, जब एक लड़का है। अरे, वह कुल का फिक्र ना है ना भैया, आप बात करो, फट से बताओ। ठीक, ठीक, ठीक। अच्छा, पाए लागी। जियो सुखी रहो भैया। हाँ, हाँ। अब गठा, बहुत अढ़वा में सब जने परकार है हमरे बिटिया। हई कई डारो, हऊ कई डारो। लियो, एक लड़का हवा, बियाहवा तय होई जात, मजा आ जात। अरे यार, ये तो बड़ी सुतैया देखात ही। चार चार बार जगाएन, चार चार बार फिन से सोए गई दोबारा दोबारा। ओए डार्लिंग, डार्लिंग, उठो यार। इतना तेज निदान ही कि पता नाहीं चल पावत है ना कि बेड पर उल्टा सोवा है कि सीधा। ओए, ओए यार, अरे उठो यार, सुबह होइ गा है। ओहो, कौन जरूरी रहा हमें जगावे का? अभी हमार सोई के उठे का आदत नाहीं है सुबह सुबह। हम बहुत देर तक सूतत रहन अपने यहाँ। भाभी हमार उठ के सारा काम वाम कइ लेत रही। अरे तो वहाँ का आदत अब यहाँ अपनैबू? वहाँ भाभी उठ के सारा काम कइ लेत रही तो यहूँ तो केहू भाभी बन के आयु है। अब जौन जिम्मेदारी तहार भाभी वहाँ निभावत रही तौन जिम्मेदारी अब तुहैं यहाँ निभावक है। अच्छा, पागलपंथी ना बैठे बैठे बतुआ, मने यहाँ कहाँ हम केकर भाभी बनी है, ना हमरे देवर है ना नंदी। ओहो, अरे गाँव में, गाँव का आदमी अगर रिश्ता जोड़े तो नाहीं केहू भाभी लगबू पूरे गाँव में हमरे। तो इसमें जानो भाभी बन चुकी हो यार। अब उठो, देखो मम्मी बुजुर्ग होई के उठ गई तुहसे पहिले, आलस तो उनके लागे के चाही। अरे बाप, अभी जाओ थोड़ा सा अच्छा और लेटे दो। हाँ। अब कुछ नाहीं यार, अब उठ जाओ ना, उठ जाओ ही। नाहीं तो काव कहिए अम्मा, ये कहिए कि बताओ अपने पत्नी का उठक नाहीं सिखा पावत है कि उठ जा, दोष सारा हमरे ऊपर लागी। अच्छा ठीक है, तो हमरे ऊपर भरोसा करो ना, हम अब उठ जा, जा अपन काम देखो। उठ जाना मेरी जान। ठीक ठीक, जाओ। हम तो सोचित है कि ऐसे डोल गया है, घुसुक गया है, लाओ एक नींद और मार ली। सुबह सुबह उठे का आदत नाहीं है। सोएब जरूर थोड़े देर और। अरे, ये तो दुल्हनिया अभी तक सोवत ही। हम तो सोचन कि बाथरूम में जाके नहा धो के अपन मेकअप वेकअप करत होइहैं बैठ के। नहीं नहीं, दुल्हन हुआ। ए बहुरिया, बहुरिया, ए बहुरिया, अरे उठो, अरे सुबह होइगा। है दुल्हन, ए दुल्हन। अरे बाप, के हो मारत है चर्र चर्र मुड़ो दुल्हन दुल्हन चिल्लात है। अरे बहू रानी तनी देखो, हम तहार सास। हे, अरे वो मम्मी, हम अपने नैहर के याद आए ना, हम सोचन वही केउ है। जब केउ जगावे आवे ना तो ऐसे कही, के हो मारत है, जगावत है, अभी ना उठा। अच्छा चलो कौनो बात ना है, अभी नैहर का आदत परा है, धीरे धीरे छुटी। ये बहुरिया, नहाए धोए लिया करो सवेरे उठी का, ठीक है? पतोह तोह का एकदम सवेरे उठे के चाही, घर का लक्ष्मी हुआ परी रही, ऐसे तब तेकर घर खानदान दलिद्दर हुआ चला जात है। चलो अब चल के चाय पानी बनाओ, काहे से कि अकेल पतोह हमार है, सोरा पतोह तो झूलत नाहीं ही कि अभी तोसे ना कुछ बनवाई बनवाई। तो बच्चा काल भी यही का तो आज से जिम्मेदारी संभाल लियो। कुछ बहाना मारे पड़ी बुढ़िया से। मम्मी हो, सर दर्द हुआ था बहुत तेज तेज। वहाँ हमार अम्मा रही, मॉर्निंग में हमें एक कप चाय दे दिया, पी ली तब फिर से सूत जाई। अरे तो अब वह तो कही था कि वहाँ का आदतिया कुल छोड़ो, अब यहाँ का आदत अपनाओ। अब हम सास हुई, अब तुम्हें चाय ला ला दिया, तब तू एक राउंड पी के फिर सुतबू, ऐसन कहूँ हुआ था? अरे तोरे भौजाई भौजाई घर में रही, भाभी रही था, तो हम सोचत रहन किया जाने नीक नीक गुण ढंग सिक्का लड़की आवे, जकरे घर में भाभी वाभी रहती, भौजाई भौजाई ते गुण ढंग बढ़िया सिक्का होते, काश भौजाई देखे रहती ना। मम्मी सो के सीधी बात, बहुत सर दर्द होता है आज, तनको भर हिम्मत उम्मत ना है हमारा। कही था कि धीरे धीरे उठे का आदत हम डार ले। अच्छा तो ठीक है, एक कप चाय हम तुम्हें लाके दे दी था, आज हम बना के दे दी था पतोहिया, लेकिन ये उम्मीद ना रखे कि रोज रोज बना के लाई ससुइया दी। हाँ हाँ ठीक है मम्मी, जाओ लाओ, आज तो लाओ, लाओ दे दी, मूड़ पिरात है पतोहिया, ठिकाए जाई तो जिंदगी भर एक बनावे खा। अरे बाप रे बाप, हमार तो बड़ी दिक्कत होई गई। हम अपने घरे कबो पानी तक ना गरमांग नहाए रहन, अब हम चाय वाय कैसे बनाई? अयो बुढ़ियो, बुढ़ियो ना रही होत तो निकरा खाली लड़का रहा होत, ब्याह होई गवत हमार। हाँ, कम से कम जगावे वाली तो ना रहती है घर में, लेकिन वनहु तो कम नाहीं है। अरे अब उठ परो कहाँ ना, ले पतोहिया पी ले गरम गरम चाय। अरे बाप रे बाप, इतना स्वादिष्ट चाय बनावत हो मम्मी तू। हे मम्मी, अब चाय तो तू ही रोज बनाओ, बहुत बढ़िया चाय, बहुत टेस्टी। यक्के घूंट पियन पूरा तरोताजा होई गए, दिमागवा मूड फ्रेश होई गए। मम्मी तू ही चाय बनाओ रोज, तोरे हाथे बहुत मजा आएगा पी कर। अरे तो खाली आज मजा आया है, रोज मजा थोड़ो ना आई। रोज तो हमें मजा आई पतोहिया जब तय बना के पियबे। हमें बहुत उम्मीद रहा, हम तो एक एक दिन गिनत रहन कि कब हमार पतोह आवे और हमें आराम दिए, चाय मिल जाए, बना बनावा खाना मिल जाए, काम कुल घर में भय रहे। का भाई अम्मा उठ के? हे हाँ उठी तो। हाँ भैया उठ गए ही, तनी मूड उड़ बहुत पिरात रहा, कही मम्मी हो तू ही चाय बनाए दो, बनाए दिहन है पी। अब कहा थी रोज तू ही बनायो, तो हम कहन अब आज मूड पिरात रहा हम दई दिहन, अब हमसे उम्मीद बच्चा ना रखो, बूढ़ पुरनिया है। अब तोहरे हो कुल अपन संभारो करो। आखिर भैया हम हो तो उम्मीद में रहन रे कि पतोहिया आई तो एक कप चाय दी, बना बनावा खाना मिली, सेवा हुई। अच्छा चलो ठीक है, कौनो बात ना है, धीरे धीरे आदत पड़ जाई उनका तो वो कुल संभाल ली है, बौरही थोरो ना ही। हाँ हाँ वह तो। अच्छा चलो बाबू चलो छान दी, तुम पी लियो, ले आओ यही दुल्हनिया कोठरिया में पी लियो ना भैया। अच्छा आओ अम्मा पहले छान तो। हाँ हाँ आई था छानी था। अरे बाप रे बाप, अब हम कैसे रोज रोज चाय पानी सबका दे पाए? जीव कांपत है सोच सोच। नीक करे चला आयो भैया, बहुत हंसात रहन तुहैं। अब टहरी घूमी गयो और का चाही जिंदगी में। हाँ हाँ मामी, अरे हमहू बहुत याद आवत रहा तहार। अम्मा कहीं जाओ, चला जाओ, अपने मामी से भेटा आओ, चला आयन। और मामी बताओ, भाभी अच्छे हैं? हाँ हाँ भैया, भाभी तहार अच्छे हैं। अच्छा तू बैठो, हम जाई तुहा कुछ खाए कत्ती आन दी। ए भैया, पहले बिस्कुटवा पनिया पियो, तब मैं खानवा लाइत है। ठीक है मामी। अरे पतोहिया, अरे कुछ खैका वैका बनाए बाटे? अरे भैने आहा हमार। सीधी सी बात, खाना पानी हमरे बिल्कुल बनावे ना आवत, और भैने आवे चाहे टैने आवे ना। बात अगर बटोरो मम्मी ना, तो ना बना बना खवा दिया करो। अरे बाप रे बाप, ई त का कहते पतोहिया, मने हम इतना उम्मीद पाले रहन, पतोह तू आयु खाना उना बना के दे पाइबू, ऐसन कैसा है? मने नात बात है, नाक कट जाई, ये करो ना चाही। तब आखिर जब हम अपने नैहर में ना कुछ करे रहन, तो हमार ना आदत है, हम ऐसे हम खाना परोस के ना खाए है, ऐसे लाई के दई जात रहा। ई किए इतना मन बढ़ैया सिखाए दे रहा तुहा? काहे कि अपने लड़कन बच्चन से प्यार करे अधिक तो मन बढ़ई सिखावत है। हम कुछ करे वरे ना आई तो हम यहाँ कह ना आई पइबे। तब का करे, बियाह गौन कई दिन तहार माई दादा। हे तो बुढ़िया बड़ा उल्टा सीधा बोलत ही। हम एको काम न करे है, न कह पाइब, नात बात आ है, दे दो पानी पी ले, अपने राही जाए, का दलिद्दर यस खाए कत्ती बैठा हैं? हैं? बनावत खवात का चाहे जो ऐसन ऐसन नात बात। हम कहाँ कहियो बनाए खवाएन, तब वो हम नाय बनाए खवाए, जब बनाए खाम पर जाब तो रोज आई हैं। वैसे हमरे ढंगुन नाय है कुछ, हमरे बस के तो इकुल है ना है। ई तो दादा हम बिलाए गए। हो देखो, ये खानो पानी नाय बनाई है कहियो। एक रोज मूड़ पिरान चाह बना के दे दिहन, सोचन चलो अच्छा, यह जाना तर तमीज हुए, चलो यहू के अंदर जान है पतोह हुए। हो बूढ़े जोब चाह बना के नहीं दिहन पी, हो कहत बाटी हम खानवे नहीं बना पाई। अब जुगा ना आए, अब जुगा ना आए दादा, हम तो एन्हे ना झेल पाइबे। अरे अम्मा, अरे दौरिया दौरिया, बड़ा रमणीक जगह है रे अम्मा, दौरिया आओ, यहीं बैठ कर संथाल जा खुले खुले में। अरे मने खुले खुले संथाबो करबो कि एक जनी जौन ला ना सुधरबो करबो? ई का कहत है रे अम्मा, कुछ हम समझन ना, बैठ कुर्सी अब। नाही, हम बाऊ कुर्सी उर्सी ना बैठा भैया, हमें बड़ा टेंशन होइ गया दादा। मने भैनवा आए हा और तौन कहिस कि बहुत मुहात रहन, चली मामी से भेटाए आई। और भैया कहत बे हम खाना वाना नाई बना पाई, नात बात बोलाओ तो उन्हें बना खवाओ, हम नैहरे कुछ नाई करे है। ऐसे कैसे काम चली रे बाबू? आय? करे अम्मा, वो ऐसे कह दिस? हाँ हाँ भैया, ऐसे कहिस है। तनी चल, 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 हम बात करी, चल। आवा अम्मा, दौरिया, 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 दौरिया। लाओ, एक ठो रील बनाई फुर्सत के कुछ पल में, मजा आ जाई। है मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। है बीबी हूँ तो तुम बीबी की कदर तो करो। देख बाबू, देख, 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 ऐसे ही नैहरे रील उल बनाए बा, वही कुल का आदत है, वही कुल सिखाया ही। कोहो, मने ई खाली रीलिये बनावे सीखे रहो कि कुछ और? काहे? रील बनाए कोनो गुनाह है? सबका मेहरारू बनावती, तुम्हें तो और खुश होए चाही। अच्छा, ई बताओ कि अम्मा जब तुमसे कही हैं कि हमार भैने आहा और पतोहा कुछ खाना पानी धरे हो तो दियो, तो का तू कहू कि अपन नात बात बोलाओ तो अपना बना खवाओ? हाँ, हाँ भैया, कहिस, कहिस बाबू। हाँ, कहे रहन। जब हम नाई नैहरे कुछ बनावे नाई बाटी, तो खामखा ही हम मम्मी परेशान करेंगी। चल पतोहिया चाय बनाओ, हई बनाओ, हऊ बनाओ, एक तो सबेरे सबेरे जगावा चाहेंगी। हम एको काम वाम हम करे वरे जानबे नहीं करी, जब खनवे नहीं बनावे तो काऊ बनइबे? बनाए जब तो मुंह में नहीं परी, और पहली बात तो रोटी वोटी हम बेली नहीं पाई, पहली बात तो हमरे माने के नहीं है कुल। तब ई सबके टपर टपर तू जवाब देवे सीखे हियो? न काम करे के सुतारे, न धाम करे के, ओकरे बाद टपर टपर जवाबो दियो। तू बैठ के दिन भर खाली रील बनाई, बाऊ तुहा के झेल पाई? हम तो बाऊ ना रख पाई वैसन मेहरारू। चलो, चलो, यही दम तू चलो अपने नैहरे, चलो हम तुहे छोड़ के आई, हमरे लोग मढ़ी नाई राखब। दुलहिन बहुरिया पतुआ है, होत ही लक्ष्मी के रूप। तोहरे अस की देर तक सूती रहो, उठबे नहीं करत हो तू। अरे बाबू, चलो बिटिया बेटारो होती तो चलो भौजाई ही घर में देर तक सूतत ही, चलिए बुल है। अब ये पतोहिए बनी के आही, पतोहिए सूतत तो कहूँ अच्छा लागी भैया? जब बिटिया होत तब जनती, ऐसे देर तक सुतौती तू। ढेर बात ना दो ना दोहराओ, बता दिया था। चलो फटाक से, चलो, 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 तुम उठो यही दम, चलो तुम नैहरे। काव सिखाए तोहरे नैहर वाले? मने तू अभी जब से आओ तब से ना एक दिन खाना ना पानी ना कुछ। हम हूँ सोची थे कि मने बताओ हमार मेहरारू आही, कपड़ा कचारे, खाना बनावे, प्रेस करे, हमार ख्याल रखे, महतारी ख्याल रखे, वो इनके कोनो सहूरे नाई है। इनका सारा शौक वौक जान पड़त है मरी गए अब। अम्मा हो, हमरे ढेर रिस ना इनके ऊपर लागे पावे कि हम हाथ उठा दिए से पहले न लेके आओ बहरे। अरे फटाक से उठ के निकलो, चलो बाहर मा, नाई तो हमार बेटवा सोझ के लिए सोझ है, टेढ़ के लिए टेढ़। आओ झट से। गजब बुढ़िया पर्रा पर्रा करेगी। नरक है, जब ना कुछ सीखे रहन तब नरक करेगी। कही था मैं ना लइके चलो, ना लइके चलो, लेकिन जबरदस्ती सब जने लइके चला था, हम ना जाब अपने घरे। मने ना जाबू तो ऐसे तुम्हें देख देख पितको बाढ़े खाली हमरे लोग के। अरे लाई चला अम्मा, कैसा ना ये चलिए ना, चलिए घिरा लाई जा। जब एक दाई कह दियन, कह दियन, ना कुछ कह पाए, ना कुछ कह पाए, तो कह जने जैसे समझे कोशिश ये ना करत हन। का रे अम्मा, एक परक चलत है तो इनके ऊपर मुंह घुमा लेत है। चुपाई मार के अपने रास्ता चल, न बरबराए दे। लई चल, पटक का आई जेकर बिटिया हुआ। हाँ? गुण सहूर के सिखैला नाई है, तो है नाई मड़ी मिल गई। एनहु नाई माने के तैयार है, जाने जाने मिला है। अरे रे रे रे, समधिन, समधिन, समधिन। अरे वाह, बिटिया दमाद आई गए भाई, बिना बताए आप लोग मिले चला आयो। आओ, आओ, आओ। अरे समधिन, समधिन, कह के समधिन का मुहाती हो, मने ना कोनो गुण ढंग सिखाए रहो कि ना सिखाए रहो? हम टहरे घूमे, अवाइस करे तोहरे घरे ना आई है। हम आई है ना छोड़े, अब लई जाओ अपन मढ़ी अपने मूड़े राखो। दादा, मने एक कप चाय तहार बिटिया ना देवे लायक, हमार बेटवा तरसत अभी एकरे हाथे खाना नाई खान हमरे लोग। बताओ मने, कान कमन मेर पाले वाले रही, हमार तो नरक होइ गया पाक। अरे हे दमदू, दमाद हो, दमादे क नाईं रहो, लाठी खोंसाइ देब मुँह मा। बे भुलाइ जाब कि तहार गोड़ पूजे रहन। अरे मने चाहे गोड़ पूजे हो, चाहे मूड़ पूजे हो, मने तू का सिखाए हो? तोहरे बिटिया कोनो गुण ढंग नाई है, सबेरे परी रहत है, दिन चढ़े तक दादा रे दादा, हम बूढ़ पुरनिया होई के उठ परित बाटी, मने एकरे कौनो सहुरवा नाई है दादा रे दादा। अरे हे समधिन हे, अरे धीरे बोला जा, धीरे बोला जा, धीरे बोला जाए। हाँ, या वाह ऊंट पहाड़ के नीचे धीरे बोला जाए। अरे, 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 दामाद जी, समधिन जी, अरे समधिन जी प्रणाम। और बिट्टी, आए हो अपने फैमिली के साथ घूमे टहरे? अरे हमार बिटिया बहुत मौज मा परि गए। चलो, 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 अंदर चलो। आ, चुप रहो भला भाई, ओरहन लइका आई, खुशी मन के नाई आई घूमे टहरे। अरे वो कैसन ओरहन हो? अरे कैसन ओरहन ससुर जी, एको काम धाम कराए रही, कुछ गुण ढंग सिखाई दियल करत रही। अब आज लियो, अब मुड़े चुना। हाँ, हाँ, बहुत सही। ऐसे कैसे होए के चाही? मने जो हम खाना मांग लेत रहन, तो अम्मा के हमरे मूड़ पिराए लागत रहा कि बिटिया बस खाना मांगत हो तू, ओकर नरम नरम चमड़ी है, ओकर रंग गोरहर है। अब बताओ। मने बिटिया का और तो गुण ढंग सिखावा जात है कि जहाँ जाए तहाँ ओरहन ना मिले, और नाव हुए हमार, पहुँच जाओ भूले भटके अगर तोहरे लोग तो और हम बड़ाई करी, जीव गदगद होइ जा तोहरे लोग का। अब मने बताओ, इनके ना गुण ना ढंग ना सहूर कुछ ना आई दादा। का किहा जाए समधिन जी, हम बहुत नतमस्तक है आपके आगे, बड़ा शर्मिंदा है, सारी गलती है हमरे मेहरारू का। हाँ, आप लोग दोष हमरे सब का ना दिया जाए, घर भर में केहू के दोष ना रहा, खाली यही हमरे महतारी के दोष रहा। हम पतोह होई, हम खुद जाई दौड़ दौड़ कही कि बहनी हई काम कराई लो, बच्ची हऊ काम कराई लो, और नंदी में हमरे नाई कमी रहा। सुना जाए आप, वो हमरे कंधा से कंधा मिला के चलत रही। यह मम्मी हमरे हरदम कहिने कि अरे रहा दियो, तू पतोह होई का नंदी से काम करैबू, हई हऊ बहनी ना करे, तोहार चमड़वा नरम नरम है, तू गरहर गरहर हियो, दका होई जाबू, दका होई जाबू, नाई करेनी हमरे साथे काम। लई जावा जाए, गुण ढंग सिखावा जाए, आई जाए कुल उनके, फुहर उहर तो हई नाई, पढ़ी लिखी हई, पढ़ा लिखा आदमी जन ले जात है, जल्दी पकड़ लेत है कुल चीज। पढ़ी लिखी है, कोनो फुहर तो हई नाई, जौने कुछ सिखा जाए पढ़ा लिखा आदमी बहुत जल्दी पकड़ लेत है, ऐसन बात नाई है। लेकिन अब नंदी के हमरे कोनो कमी नाई रहा, जैसे झड़ुइया लगाई, कही बहनी झड़ुइया लगाई दो, हम लंचवा तहार तैयार करी, तो फटाक से झाड़ू लगाई दे, सारा कमवा करावा चाहत रही, लेकिन ये मम्मी रोक दिया। हम तो अपने नंदी के गलती नाई मानब, काहे से कि वैसन पशु रही कि उन्हें जौने हुमा ढरते वही हुमा ढरी जाती। बहुत मानत रही, बहुत मुआत रही, कोनो चीज अगर हमार सासू माँ उन्हें खाए का दिया तो वो पहले पूछत रही कि भाभी पाई कि नाई मम्मी। और का, हम खाना पानी मांगी चट से बहिन हमार सुने, लेकिन अम्मा कहा मने अब एक यह रहे कि बिटिया से खाना पानी मांगो अपन मेहरारू छोड़ के आए। लड़के जब बाप महतारी के सेवा कराला तो उन्हें संस्कारो मिलत है, आगे कुछ सीखतो है। हमार कपड़ा जो हमार बिटिया होई के धोवे चले, जो कह दी बच्चा आज धोई दियो, तो वो हुकती है ओकरा कि नाई धोवे दिया। समधिन जी, हमें माफी दे दो, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। जेकरे दादा आगे बिटिया बेटारो हुआ, ते अपने बिटिया से पूरा काम ले, इतना दुलारे मुँह ना ओकरा, माने, मुहा, पहनावे, ओढ़ावे, खवावे, पियावे, कोनो बात ना, लेकिन काम धाम, गुण ढंग छोटइये से सिखावे कि जौने उनके दीदा लागे काम करे। हमें माफी दे दिया जाना, हमरे घर भर हम ही करिया। अरे अब का तू गुण ढंग अपने बिटिया के सिखैबू, बूढ़ तो तक कहूँ राम राम पढ़े है, हैं? अब वह ललक और वह शौकवस नाई करिहैं, जमन छोटइये से सीखे के शौक रहत है। अब बियाह होइ गई, अब वैसे मन पाए वैसे जबरन चाहे सीखे, लेकिन दिल से तो नाई सीखिहैं अब कुछ होए। अरे इनका भौजाई बहुत हुन्नरी ही, बहुत संभारे वाली ही। भौजाई कंडर मरैया, इनका भौजाई इन्हें कुल सिखाई दी। हमार पतोह है ना, हमेशा सिखावे की कोशिश करे, लेकिन हम ही नाई कही, हम ही कह दी कि मने हम बिटिया से हमरे तू काम लिया चाहत हो और कुछ नहीं। रिस तो हमरे समधिन जी बहुत लाग है अपने मेहरारू के ऊपर, लेकिन बहुत कुछ दूर तक सोची था। अरे बिट्टी के पापा, हमें माफी दे दो, तोहरे लोग का कहबो केहू गलत ना रहा, ना हमारे पतोहिया कहबो गलत ना, ना हमारे बेटउआ कहबो गलत रहा। अब हम का करी, हम ऐसे खाली दुलारे में, दुलारे में सोची बिटिया हमार दुलारी, दुलारी, दुलारी। हम ना जानत रहन, इतना अच्छा घर परिवार सब मिला रहे, मने बताओ दुख सुख भी समझे वाला हमरे बिटिया का, लेकिन हम ही ओकरे सोरी पानी दे दिहन। अगर थोड़ थोड़ काम लिया करित बचपन से, तब आज अपने घरे जात तो का भार ना पड़त। चल रे भैया, सौंप दिहन, अब चाहे जौन मना हो तौन सिखावें। हाँ, हाँ, और का? अरे समधिन जी, ना रिसिया जावा जाए। भाई देखो, हम छोड़ जात बाटी, परिवार हमरो हुआ। हम वहाँ लई जाए के ना तोता घर नाई पढ़ाए पइबे, हई करो, हऊ करो, अब यस चलाओ, अब बस चलाओ, ठीक है? यहीं राखी के इनका आदत पराओ, इन्हें सिखाओ, 6 महीना जब ये कुल सीख साख लीहैं, बढ़िया ट्रेंड हो जाइए, फोन करे, आगे आ ले जा। अरे नाई समधिन जी, गाँव गढ़ी काव कही भी नहीं, नहीं बियाह करे न बिटिया, लिहे जावा जा सथवा, सीखी पढ़ी बिटिया बा, गुनी है, ऐसन बात नाई है, कुल हियारी बहुत है, सीख ली जल्दी। आ काव सीख ले मम्मी, सीखा तो कुछ ना दिहू तू। हम भाभी के साथे साथे करत धरत रहन, और भाभी खुश रहत रही, हमहू खुश रहत रहन, हमें अच्छा लागत रहा, साथ में पढ़ाइयो हमार होत रहा। कुल मारी तू ही बिलवाई हो मम्मी, हाँ, बैठा बैठा खवा खवा। अब हमार मने नहीं कहत कुछ करे वरे का अब। ए बच्ची, तू टेंशन ना लियो ना, टेंशन ना लियो, साथे साथे करो, जैसे हम अपन घर संभारे है, देखो ऐसे तुहू सीख लियो, जाओ तुहू अपन घर संभारो। अरे अब ये हम यार सिखावत हो, कहूँ लड़िका है 25 साल का होए जाती, हम अपन बेटवा लइका जाइत है, थोड़ था जिंदगी और है, कैसो बनाइब खाब। जब ये एकदम गुनी ढंगी होई गई हैं, कह दी हैं, "अम्मा हो माफी दे दियो," अपने दुल्हा से माफी मांग ली है, मने हमरे बेटवा से, तब हम बाऊ लई जाब। चल रे बेटवा, जब सीख ली है तब हमरे दुआरी पइहैं। हाँ अम्मा, चलो, सही बात है। आज हम मम्मी तोहरे नाते इतना बेइज्जत भएन, शुरू से कुल करे धरे दिए होती तो कितना नीक रहत। हमें अपने ससुराल में रहे से नाहीं डर लागत है। हम बार बार कहत रहन, हमें ना ले चलो, ना ले चलो, हम वहीं रहा चाहत रहन, लेकिन तो जब हम कुछ कही नाहीं पाए तो हमें का करिए सब जने रख के? ना रो, ना रो बच्ची, ना रो, ना रो ननद रानी, ना रो। तहार कहूँ एको इंच का गलती नाहीं रहत रहा, सारा गलती मम्मी का रहा। हम तुम्हें सिखाइब ना, तू काहे घबराती हो? सब कुछ सीखो अच्छे से, ओकरे बाद एकदम शुद्ध गृहिणी बन जाओ हमरे घर, फिर तुम्हें चलो हमरे लोग लोरों से अच्छे से इज्जत के साथ पहुँचाइब। ना रो बिटिया, सीख लो, पढ़ी लिखी हो, जल्दी सीख लेबू। का बताए, हमरे चलते कुल बिगड़ गया, इतना बढ़िया घर बार कुल मिला रहा। भैया लोग, बहनी लोग, यही से कहा है कि भले एक लड़की रहे, लेकिन सब कुछ गुण ढंग सिखावे के चाहिए, हर चीज में हुनर रहे, हर चीज का कला लेके तेकरे घरे जाए कि जौने से आपो लोग का नाव हुए, जहाँ जाए तेहू खूब खुश हुए। चलल जाए, अब अगली बार अगले कहानी मुलाकात हुई आप लोग से।